व्यवस्था उवस्था ला भैया कुछ। व्यवस्था लेबे? हाँ भैया, व्यवस्था उवस्था ला। व्यवस्था लेबे? का भैया, ई का करता है तू? व्यवस्था, कॉलोनी नाहीं दिया, ओका गिफ्ट दे दिया है ता। का? कॉलोनी है। ठीक है भैया, अबकी कॉलोनी है, देवउबे भैया तोका हम। ठीक है। हाँ। अरे भैया, ठीक है यार, कॉलोनी अबकी देवा दे भैया। बहरो जाबे का बतउबे? अरे, कह दे भैया, रसगुल्ला मिला दो ठी। कह दिया छेना देने, पानी पिवाए नहीं। चल। उठाइए। प्रधान जी का फोन आवत है। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, का कहता है? अरे, एक आध कॉलोनी का और व्यवस्था कर देता है, इतना बड़ा गांव है, खौर के का देब? एक ठी मिल पाए बस कुल। चलो देखत ही, हाँ ठीक है, देखत ही, देख ले व्यवस्था होई है तो एक आध ठे और करवा दे, ना हो पाए। चला ठीक है, देखत ही। कहो साइडो। हाँ। यार, कहता है एक कॉलोनी व्यवस्था हो पाए, इतना बड़ा गांव है, अब केका केका हम कॉलोनी देबे एक ठौरे में यार। एक काम कर तू। हाँ। अपने गांव में जे सबसे ज्यादा गरीब मनई होए, हाँ। जा उनके लिया आवा तू। अब पकड़ा, हम लिया जाओ। हाँ, जा। कि छान हमार चुई जात बाटे। कॉलोनी दे दे प्रधान 2 साल बिताए दे यहाँ, 3 साल और रह गई बे। छान हमार चुए वाली बे। प्रधानवा का तो इज्जत देखा आवत है तीन। का भैया धनीराम? हाँ भैया। का करता है? देखा ता मड़ई चुअत बाटे, रहे के जैसन ना बाटे, प्रधान तो पक्का में रहत हा। कॉलोनी जब आवे 300-400 रुपये ले लेते हैं, फार्म भरवा देते हैं, कॉलोनी मिलत नाहीं। बस ठीक है, देख कितना कॉलोनी आ गया, चला तोका बुलावत हा। हाँ, अब की ना मिली ने, हुआँ गए बाद, तू को मार, तोरे प्रधान को मार, मार फाड़ फूट जाइए। अरे चला भैया, कॉलोनी आ, चला ले ले अब की। चला। हे भैया, रुको, रुको। अबे मड़ई में हमका काम बाटे, काम करके आवत ही, तब तक चला। हाँ, तो हम आवत ही। हम। हाँ, ठीक है, चला। का हो भैया, रुका। हाँ, का भा? कहाँ लौटा हो तू? ओए, गाँव लग भरे एक जना कॉलोनी आ बन, गए बुलावे। अरे साला, हमका प्रधानवा कॉलोनी ना दी, दूसरे के देता है। हाँ। चला, हम आवत ही भाई। प्रधान जी। का भा? मड़ई सीधे गए, आवत है। चला, ठीक है, कोनो बात ना ने। अरे, कितना देर में मड़ई सीधी करत हा यार, ओए? अरे, आवत है। कह दे जल्दी आओ, कॉलोनी ले का कि ना, ये 72 जने लाइन लगाए हो, इतना देर हो गया, उबे ना भए ना बे। कहाँ 72 जने लगाए हैं? ए, बड़ी देर हो गई यार, आवत ना ने, हमका लगा कॉलोनी ना ले का जय राम प्रधान। जय राम भैया। ई बतावा, ए नहीं है हो? हाँ, नहीं, नहीं। ता का नाम है? धनी राम। ओहो, नाम है चिन्नी प्रसाद और मिठाई नाना गुड़ो कितना। नाम है ता धनी राम और गाँव में तू सबसे गरीब। ये कैसे हो? नाम धनी राम है ना। तो कामो धनी राम के तरह है कुछ? हाँ। झुग्गी मड़ई चुअत बाटे, 2 साल से तीन फार्म 300-300 भरवावत आ, आज जाए के कॉलोनी मिलत बाटे। चलो ठीक है, ता कॉलोनी आई बाटे, नाम बताओ अपन। नाम धनी राम। धनी राम है ये। वो घर कहाँ बताए? घर हमार धरौली। चला ठीक, धरौली होइ गया। चला ठीक है, तोर कॉलोनी आए। कॉलोनी या कॉलोनी मिले अब भाई। अरे मिले का है, हम ई ली नहीं तो को उठाई धई दी कॉलोनी ले। आवत यह तार नाम लिख ली नहीं है, इतना बहुत है। चेलक का बता रहा है, कहा चला कॉलोनी मिलत बा। आए तो कॉलोनी मिलत बा का, हियाँ हम बनाए के रखे घर, ऐसे ला उठा के ले जा धई देब। आए पैसवा, बताओ। कैसे आए पैसवा? खाता में आए तोरे पैसा। जना धनी राम, तू जा, तोरे मड़ई उड़ई जौन में आता है, ओका उजारा उजारा सब फिट करा, और ता कॉलोनी आई जे 2-3 दिन में। मड़ई उजार दी, रहब कहाँ? अरे यार, 2-3 दिन में कॉलोनी आवत गया, तू जा मड़ई उजारा ओका पूरा। अब भाई पानी बरसते का हो जाए? हम कहते ही जैसे इतना दिन रह पनिया चुअता है, एक दिन और कतोरा ले आ यार, जा तू। ठीक है प्रधान, जय राम। जय राम। 2-3 दिन में ता कॉलोनी होती है, ओका सब उजरवा दे मड़ई उड़ई। ठीक है, मड़ई उजरवा दे। हाँ, जा जल्दी जा। तू कैसे कैसे आदमी लिया के आवत है इनका? बोले बोले के सहूर आ कुछ? अरे भैया, देखो था घर चुअत जो है। बहुत कंट्रोल करत रहे हो, जौन कंटाप मारित ना लहू वहू फेंक देते नहीं है भाई। का बा लहू? ये ना पता है तोका, शांति से खड़ा रहा, किनारे किनारे खड़ा होकर तनी। पागल भौकाल उकाल ना बनाउते कुछ। तू एक काम ही सही करे है कि एक्के मनई बुलाया गाँव में, हम कहे रहे प्रधान। जय राम। जय राम भैया, और भले हा? हाँ भले, सुने कॉलोनी देता है। का? कॉलोनी। कौन कॉलोनी? अरे कौन कॉलोनी होत यार? के बताइस भैया तोका? यही। कहो। आवत है दोस्तों, हम लुकान हैं, पूछे लागे हैं, कॉलोनी मिलती है ना? हम कहे हाँ। तू नाही ना कह पावत रहा? तोरे ना, नाही कहू, तोरे सहूर ना कुछ, तोका कह रहे, जाए पूरा गाँव भर में चिल्लाया वा। ए, बड़ा लंठा। कॉलोनी भैया मिलत तो रही ही, हाँ। लेकिन एक कॉलोनी आ रही तोका हम दे दिन एक जने दूसरे के भैया। धनी राम का, धनी राम का जानत होबे? हाँ। उन्हें एक दे दिन भैया। कहा थी प्रधान? हाँ। कहा था ये उनका कॉलोनिया ना दे के, हाँ। चला दोनों जने हुई बांट ली जाए। का बांट ली जाए? कॉलोनिया तू ले लिया आधा, हम ले लिया आधा। आधा? हाँ। भैया नाम बताओ अपन। हल्दीराम। हैं? हल्दीराम। हल्दीराम? ये कैसे कैसे नाम है यार अपने गाँव में? हल्दीराम। ना, ना यार। हल्दीराम हो गया। और भैया गाँव नाम बतावा। धरौली। रुक गया 1 मिनट, अब तो लगा नहीं सकी थी। बिना लगाए कम दिखात, ऊ मतलब ज्यादा दिखा, दिखा लगे कम। नाम, ऊ धरौली गाँव के नाम। हाँ। चलो ठीक है, कॉलोनी में लेकिन आधा देक पड़े भैया। हाँ, आधा ले लिया। तोरे कॉलोनी मिले। हाँ। चलो ठीक। ठीक है प्रधान, चल रही। चलो भैया, जय राम। जय राम। देखिए भैया व्यवस्था, आधी कॉलोनी हमारी आ जाएगी, उसके बाद लइके भैया फार्चूनर निकलवाऊ देखी। हमरे गाँव भैया बहुत बढ़िया प्रधान मिल गए बाटे। ये जान ला, कॉलोनी दे दे बाटे, छान पान फूकिन दी नहीं। काल कॉलोनी मिल जाए, अब काल मिस्त्री हेल ली तो घर सर बनवाई ली। का प्रधान, जय राम। जय राम। 3-4 दिन बीत गए, कॉलोनी तोहार आई नहीं, छान सान मड़ई फूक दीन। का बताई यार। का बा? कॉलोनिया कैंसिल होई गई। मड़ई सड़ई फुकवा गया, कैंसिल कर दिया। हम जानत रहे तू प्रधान, हम पहली पहली ना जब तोसे मिले ना, हम जानत रहे तू एकदम लंठई है प्रधान तू। का बताई, ऊपर से आदेश आई गया, कॉलोनी जौन आवत रहे वो कैंसिल होई गया। आ तोका के कहिस फूके उके छनियो नहीं है। तो इन कह रहे अशुद्ध करा, काहे जा फूके और आवत बा। अब कैसे बताई, अब कौनो जुगाड़ होए ना पाए। कैसे ना होए, तू पैसे दे अपने लगे से हम बनवाई, और बाद कॉलोनी जौन हमारा हम तोका दे दिए भाई। कुछ अब जुगाड़ ना हो पाए, हम कहाँ से अपने लगे देबे, हमें लगे कॉलोनी में पैसे थोड़ी रखा बाटे। चला। तू ऐस करे, चला। चला प्रधान, अब का बताई, अब दूसरे से उधारे मांग के काम चलावे के पड़े। अब तो घर बनवा ले पक्का, चार का भैया, केस बड़ा खुश है? का कहता हो? केस बड़ा खुश है? यार का बताई हम, यार हमका कॉलोनी मिल गई प्रधान दे दी यार। प्रधान हमका मारे रहन, हमार मड़ई सड़ई फुकवाई देहन। हाँ। प्रधान तोका दे दिए तहाँ कॉलोनी। हाँ यार। चला भाई, प्रधान से मिली तोका दुई लात ना दिन ना बताई है। के का, हमका? प्रधान का मारब, तोका का करी मारब, जौन हमार कॉलोनी तोका देता, हाँ, दिग्गे बाट के बतावता है। सार प्रधानवा हमार मड़ई सड़ई फुकवाई देहेस, और उनका कॉलोनी देता, हाँ, हल्दीराम का। रुका, अब्बे फोन करी प्रधान के लगे। हेलो। हाँ भैया। हेलो, हाँ प्रधान। हाँ भैया, बोला धनीराम। भैया, हमरे किहाँ आवा, उद्घाटन है, न, खा ओइले। केथक भैया? अरे, बढ़िया व्यवस्था करे है, घर का उद्घाटन है। जौन मड़इया उजारा हुई का? हाँ। चला ठीक भैया, आवत है। आवा। आवत है। आवा सारे प्रधान, आज ही के तो न पेल पाल दिन तो बताए। आज ही घर में बुलाउब, इनका मारब जवन जवन लात। का बताई, आज प्रधान हमका बहुत बड़ा धोखा दे हैं, आज बताई। चलो सही, मेरे को मिल के हम लोग तो चलो दबा खाओ पूरी उड़ी। हाँ, चला। बाबा जान ले प्रधानवा कॉलोनी ना देस, आवे दे। धोखा कर देस। अब की बहुत बहुत आप सबके वो है, हमका जिताया, प्रधान बनाया। तोका जिताए कौन फायदा बा? यार रोवत तो है। अरे इनके उ थोड़ा कैंसिल होई गया कॉलोनिया जौन है, हमहू दुख है ओकरे से बारे में। इनका अब की आए कॉलोनी सबसे पहले नहीं देबे। तो भैया कहाँ है व्यवस्था? अंदरवा है प्रधान, चला। अंदरवा? चल भाई, चला, चल। साइड तो ही रुका रहा, प्रधान से हम अंदरवा आवत है। हम लोग खा चल बे। तोका बदनी में रुक गया, तोका अलग से व्यवस्था करे, इनका प्रधान अलग से। तू यहीं रुका, हुआँ वीआईपी मनई व्यवस्था है, तू यहीं बैठा पहले बाबा बगली। साइडो, तू ही रुक गया, प्रधान से अकेले बात करे के बा। हाँ। प्रधान बैठे। व्यवस्था सलाह भैया कुछ। व्यवस्था लेबे? हाँ भैया, व्यवस्था सलाह। व्यवस्था लेबे? का भैया, ई का करता है तू? व्यवस्था, कॉलोनी नाहीं दिया, ओका दीजिए। कौन कॉलोनी? जौन और हल्दीराम का अधिक देता, आधा तू पैसे लेबे, हल्दीराम आधा लेंगे हमार कॉलोनी के। कॉलोनी भैया कैंसिल होइ गया। कैंसिल हमार ना होइ गया, हल्दीराम के कॉलोनी देता, आधा 1.5 लाख तू लेबे, 1.5 लाख हल्दीराम लेंगे। के बताइस तोका भैया? हाँ? तो आ उहे चेलवा बताइस चुप्पे से। कहे, "भैया, मोका कमीशन दे दिया था।" वही भी ओका कमीशन दे देते ही, तोका यही भी बात पूछ लेनो से। ठीक है भैया, अबकी कॉलोनी है, देवउबे भैया तोका हम। ठीक है? हाँ। अरे भैया, ठीक है यार, कॉलोनी। कॉलोनी दे दिया ना, तो जैसे प्रधान को ना मारी ही भूसा बन जाए। कॉलोनी। बहरो जाबे का बतउबे? अरे, कह दे भैया, रसगुल्ला मिला दो, ठीक। कह दिया छेना देने, पानी पिवाए नहीं। चला। ठीक है। यस प्रधान। का बा भैया? तोरा तो के थप्पड़ पटरा है। अरे, उ ना, एक ही मच्छर आई गया ना, ऐसे करे, उ छप गयो होए, खूनवा ज्यादा है ना हमरे। क्या, कैसे व्यवस्था रहा? व्यवस्था एकदम तगड़ी रहे भैया, तू जाबे ले का? हाँ। इन्हों दे आओ भैया। चला। पनिया लेके आवा। पनिया व्यवस्था चाहिए तोका? हाँ भैया, पनिया लेके आवा। प्रधान बता दी कौन व्यवस्था दे रहे हैं? हाँ। अरे छोड़ दे भैया। ये व्यवस्था दी नहीं। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे भैया। छोड़ दी? छोड़ दे, छोड़ दे।